बतावा, सारा काम अबई फैलल बा, गइया उधर चिल्लात बा, भैंस उधर चिल्लात बा, अबई कोवर नावा के, पानी नावा के, दुआर बटोरे के, कत्तो से बूढ़ा अइहैं त हर रात के अइहैं कि कुछ काम ना भल बा। इनकर बिटिया एक भइल पतो, हमार भइल सवत, यही बैठ के हमरे कपारे पर ना कोदो दरले हउआ। ई नाई कि झाड़ू उड़ू मार नाई, नाई ससुरे से आइल हो, तार हम अगरबत्ती कपूर लेके दर्शन कर, तार गोड़ धो के पियब। ए पूजा, का? तनी आवा। आ, का भल है? का भल? रहते से। काहे ना चिल्लाई? अच्छा, ई बतावा, कमवा का खेड़वा ना क उठ सरका सकत हऊ? हम ना करब काम। काहे ना करबू बहिनी? ओइसे की। केथा बदे? ओइसे काहे ना? खालू नहीं? उ त दुनिया नहीं हरम खाला। काहे ना खाब हो? दुनिया हम अपने माई बापे का, भाई बापे खात है, तार कमाई ना खात है। त दुनिया का बहिन बिटिया शादी बियाह हो जाला, अपने ससुरे रहनी, यही खूटा ना पूजले रहनी तोहरे मतीन। का भौजाई, अब ये ताना मेहना मारबू? जेकर कर्तव्य रही ताना नहीं, मेहना कुल मारी आदमी। अब तो हमही मारते भी गाँव भर बैठला बा। तू आपन होइ ताना मारत हौ, दूसर के कैसे न मारे? तो तू नाना धो के इतना तनले हो, हमार देवरान जेठान ना हो कि तू तनले हो? कम से कम काम तो करल कर तू। अरे बर्तन माज ले तू, कोवन ना दे तू, पानी ना दे तू, इतना तो कर सकलू ना। यही कर्तव्य पर तहार आदमी तोके छोड़ले। इहे तार कर्तव्य, इहे तार चाल ढाल देख के। काहे से छोड़ले से? नहीं, के कहे से छोड़ले से? कहला सगरो रहरी ले जा, माई बापा लगल। तू देखू, ऊ का इहाँ लेवा तो है। अरे, कैसे तोर हिम्मत भइल हमार बिटिया के ताना मेहना तै मारत है रे? तो तोरे बिटिया के कैसे हिम्मत भइल कि गोड़ झूला झूला खाते एक खाई अब हमार कमाई हो। तोहर कमाई हो, तोर हक है, अपन कर। तब तू लहला झाड़ू, ला झाड़ू मारा। काहे झाड़ू मारत? तै का करबी रे? तो का हमर नौकरानी है ला का? नौकरानी लेबी तो तै बात तोर करी के? कवन चीज हम दे देले उ? अबे तो चारू कलू कुल हम खेत ह, कियारी ह, घर ह, दुआर ह, कुल हमार ह। गलवा दबाई देते, कुल ले लेते ना अपने नाई। हम का करे दबावा जाई? नहीं तो के जल्दी लूट होए तो जल्दी दबाई दे, मर जाई, ले ले। का करे बेटउआ के बियाह कइलो, बिटिया के बियाह वही कइ देले हो तू। बिटिया रह गइल होत, बिटिया तार पतो बन गइल होत। ये हक हिस्सा ले ले हो तू। जबान ठीक कइके बोलू ना तो मुँह पाल ले धइ के, जनतू नाई। हाँ, बिटिया के मत जबान ठीक करे ना। हमार बिटिया का आज बा कल के जना अच्छा घर दुआर वही लाए मिली तो करब। ए, लायका देख के कइले रहलू। तब बस छोड़ देले से इनके जंगरे पे, इनके कर्तव्य पे। अच्छा। जांगर चलौले होती तब ससुरे में ठेकान रहल हो। फुकौना में कमी रहल होई। कमी रहल होई। तोहरे बेटउआ में कमी मुँह छोड़ देई? तार बेटउआ का बरधा मती छटवावत है। तोरे सस 52 ठे पतोह लिया के रख दे, खाली फोन घुमा दे तो हमारे ये सौ ना कि इनकर यहाँ बेड़ा पार लगत है। हाँ, नहीं तो भाई इनकर देखे तू ओकर करम ले ले हो। करम नहीं, दूसर भौजाई होती मार के निकाल देती। अरे हाँ, मार के निकाल दई है। ई बिटिया के सहूर मत सिखाए कि हाँ बिटिया हमार बिटिया ना करी, हमार बिटिया ऐसे रही। तो कपारे बैठा ले। बैठबे करी। बैठा ले कपारे पर। बैठी कपारे पर। देखाया ला तोहर सबका। कमाई ना खात हो। चार ठे पतोह रख जानी, एक बिटिया ना रख जानी, समझ में आई तोके? जब आई हटावे के तो हम हटाई ले, तोहसे ना जरूरत है। हटावा के ना, जैसे एक जगह कैलू है, तरह थोक लगा के ना, फिर करबू, फिर भाग के आई। लगाओ, हमार कमाई है। हाँ, रोज ही लेके चली। ना चार दरे करो। ए, देखा, हमार माई बाप जिंदा हैं, समझू कि ना? तू तो मत बोला। तू तो बड़की तू तो मत बोला। हमार देवरान जेठान ना हो, हमरे भतारे के मेहर ना हो, केलू हमसे लड़ा बदे। हाँ, हमार देवरान जेठान हमार मलिकार ना हो। जब देखा तब इन्हें माई बिटिया ना, चल तू हमरे आर उठौले रहनी। चल। चल ले माई, चल ले माई। ऐसे मर, ऐसे नेकुरा दर रंडी। हाँ, हम नेकुरा दर्रम ना, तू ना दरबू। वो एक बिटिया है, वही के कहा, जौन हम कहत हूँ। इनके शरम ना लगत है, बिटिया के कपारे पे चढ़ौले आई। धन के बढ़ब ठीक है, मन के बढ़ब ना ठीक हुए। जा भाई, एक जगह कैलो, दूसर को दर के इंतजाम करत हूँ। हे दीदी। का हो? बड़ा उम्मीद लगा के हम तोहरे लगे अइली, एक काम बदे बहुत जरूरी। बतावा, काहे न करब? कहत रहली है ना, हम अपने नंदिया से बहुत उबियाए गइल है दीदी। कौनो लड़का चाहे बूढ़, ठेल, काना, कोतर, लंगा, लूज बताऊ तू, हम करके ओके अपने कपारे का बोझ हटा लेइत। लड़का तो बहुत एक देखले बा, नीक बा लड़कवा। हाँ। और नीक बा, कमात धमात बा, बढ़िया बा। अच्छा। और जमा तो वैसे कह दे। तो ए दीदी, कहाँ का हौ लड़कवा? अरे, यही थोड़का दूरी में है, जलालपुर का तो हौ। अच्छा, तो लेकिन कैसो रहा, ओकरा कुछ रहा या मत रहा, नहीं, कुछ भी रहा कर दे। ओकरे खाए नहाए भर के बा, ई नाही कि नाही बा, ओकरे बा। अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे बा खाए नहाए भर के। चला, ठीक हउआ दीदी, तब तो हम अपने अम्मा से कह के करवा दी। बूढ़ा के भुरमावा, मिलावा बूढ़ा के। अच्छा, बूढ़ा के मतलब मिलाई? मिलाइबू तबे काम सलटी, कह दे कि हमार हमसे रहल ना जाई, तू रहा लेके बिटिया, हम यहाँ से जाब। और ना तो ऐसे बिटिया का बियाहवा तब करी बुढ़िया झक मार के। ऐसे कहले ना मानी, ओके खाली चढ़ाई कि ओकरे हई ह, हाउ ह, तब जाके करी। भेज देब लड़का के, तू देख लू। चला ठीक है, तू भेज देबू लड़कवा के। भेज देब ना, तू आप देख लेहू। बहुत निक का जम जाई लड़कवा लड़किया के। अच्छा, अच्छा। हाँ, लड़कवा निक बा। कासे ना हमार बुढ़िया अपने बिटिया के बहुत मन बढ़ौले बा, ओके यही साल भरे से बा, लेकिन हमार रोवा रोटी कइले बा, खटिया पे गोड़ झूला झूला खात बा, कुछ करत ना बाटे। मतरिया करे खोद तब ना समझ में आवत, मतरिया करता नहीं बा, तोही झक मार के करबो, मतरिया तो घूम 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 टहर के आवत बा। मतरिया घूमत बा, बिटियो घूमत बा, जौन बिटिया कहेगा तौन मतरिया मानत बा। मताई सुनबे न करी, लइकी अपने मतरिया के न लइकी सुनी कि हमार तोहार सुनी। नाही, सही कहा तू दीदी, ऐसे ना, हम जल्दी बुढ़िया से चढ़ाई। बूढ़ा के चढ़ावा बढ़ावा, और यही में काम सलट जाई। चला ठीक है, हम चलते अपने बुढ़िया के यहाँ, ठीक है? बुढ़िया के। अब बुढ़िया के जब हम चढ़ाई बढ़ाई, अगर तोसे पूछे, कह दे, हाँ भाई, बहुत नीक लड़का। बहुत लड़का नौकरी चाकरी वाला है। बढ़िया अपन कर दे के। खूब कह दे, ओकरे धन दौलत है। चला दीदी, हम चलते, ठीक है? नहीं, जा, जा। तो कहले रहनी वो चाची के वहीं जा, वहीं भेजब तो हाँ, और देखा वो लड़का आवाला कि ना आवाला। कैसो लड़का रहे करब जरूर। इतना हम बुढ़िया के अपने कहब कि करा। लड़का चाहे जैसन, चाहे गोर रहे, चाहे करिया रहे, चाहे काबर रहे, कदब करा। इनके ना हम उबियाए गेले, ये बहिनी, ई बेला हो गल, अभी लड़कवा नय आई, का हो? कहलिन तो कि हम भेजत हई, चला वही अपने बसवारी के लगे बैठे। पता नहीं, ये आवत है का लड़कवा? यह का? अरे का हो? तोहार नाम सीमा हो? हाँ, हमरा नाम सीमा, तोहार नाम रमेश का? हाँ, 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 हाँ। अच्छा, तोही का उ जौन चाची रहनी है, संगीता चाची भेजली ना का? हाँ, उ है कहलिन है। अच्छा, तो तोहरा बियाह करे क्या? हम आई अपन सोचत है कि ना जवानी में करे तो बुढ़ाइये में एक रोटी के पोवार कइ लेई। बहुत बढ़िया। देखा भैया, सहारा चाही बुढ़ाई में के। लड़कई बीत जाला, जवानी बीत जाला, बुढ़ाई ना बीतला। बात तो सही कहत हौ, लेकिन देखा, तू भौजाइये त लगबू। हम उनकर भौजाई हईला। हाँ, वैसे लगता है रहल है, तबे हम कह दे है। हाँ, हाँ। त ई बतावा भौजाई, हमरे पास त कुछ रुपया पैसा और ढेर ना बा। तोहरे पास कुछ न रहत, एकदम 1 रुपया न रहत। घर हउवे। घर हौ ना? घर हउवे, रहा के हौ ना, खाए के हौ ठिकाना बस। हाँ, खेत भी हौ थोड़ा बहुत। नाहीं तो तू टेंशन मत ले, कुछ मत रहा, तोहरे एकदम रहू के मड़ई रही, तब हम बियाह कर देब। तब जवन कहा, जैसे कहा भाई। ऐसा ना, ना, अगर हमार बूढ़ा जितना तोसे पूछिए, कुल हाँ में हाँ कइले जाए। अच्छा। अगर उ कहिए, "तू भैया सरकारी नौकरी करेला?" कहता, "हाँ।" कहिए, "तोरे इतना खेत है, गाड़ी है, घोड़ा है," तो कुल हमरे है, ठीक है? भयल बिया मोर करबे का। हमार जितना हम कही उतना, ठीक है? और तू डेराए मत, हम जौन कहब, हम ही घर का मलकिन है। तो चला तो अपने हम एकलौती अपने सास के पतोही, बुलाई। हे, चश्मा उतार दे का? हाँ, चश्मा उतार दे, नहीं तो उतार दे, नहीं तो कहिए बुढ़िया की बुढ़वा लड़का बा। हाँ, बोलाई अम्मा के? हाँ, बोलावा। ए अम्मा, बोलावत हिला। अब यहाँ, यहाँ। का हो रे? यहाँ आवा अम्मा। अरे हाँ, गइया के कोयर नावै लागे है। कहत रहली अम्मा ना। हाँ। देखा, ई लड़का ठीक हन? लड़का? हाँ। ए अम्मा, बहुत पैसा वाला है, जौन संगीता चाची ना है? हाँ, हाँ। वो नहीं कही, मतलब बतौनी है। अच्छा। अब बड़ा निक लड़का, सरकारी नौकरी का, तो 10 ठे 15 ठे ट्रक उरक चलत ह। 10-15 ट्रक? हाँ, और 30-35 बीघा खेत ह, दू तल्ला मकान ह, पूरा tiles, latrine, bathroom, English latrine, bathroom हउवे, और नौकर चाकर घरे लगल है। ऐसन करा ना, अगर कर देबू पूजा के, तो उनकर जिंदगी बन जाई। और लड़का गोर करिया मत देखा, यही लगले झट मंगनी पट बिया करके हटा दे। गोर से का करिया? गोर तो भगवान है। अगर तोके ना विश्वास आवा, इधरिया बैठ के अपन पूछ पाछ ला, हम इधरिया हो जाती ले। जा, पूछ ले। अरे का पूछ पाको है, ए भैया? यह है ना हमार अम्मा भैया। अच्छा, यह है? हाँ। पा लगी। खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। कहत रहे, हाँ। तोरे गाड़ी वाड़ी सुने है चलत हईन? हाँ, हईन ट्रक उरक चलत। अच्छा, चलत हईन? हाँ। सरकारी नौकरी कराला? हाँ, सरकारी नौकरी करीला। तू कराला कि तोहर बाऊ? हम ही करीला। तो ही कराला? केथा में है भैया? रेलवे में। रेलवे में है? हाँ, गिट्टी टारीला। अच्छा, तारा भैया सरकारी हो, मेहनत करबा तो। चला अच्छा, तब तार शादी वादी भइल है? नहीं, कुंवार है ना भाई। अबहीं कहाँ सदिये करे? अबहीं पढ़ाई लिखाई में तई जानत है, लड़का कड़ा हो जाना तब शादी बियाह होला भाई। पढ़त पढ़त त ई उम्र बीत गई। ज्यादा उम्र ना, 32 साल का है। हम सोचे कि जब तक नौकरी पाइब ना तब तक बियाह करब न। तो हम सोचत है कि यही उम्र में अपन तई एक्के रोटी के पुआर हो जाती तो अच्छा रहत। अच्छा। ए कहलन हम 1 रुपया न ले, बस खाली हमर लड़की गोर अंगार सुंदर रहे के चाहिए। गोर अंगार? हाँ, कहा त हम बिट्टी के भेज दे, देख ला। जा। भेज दे? देखा भाई, पहले हमार बिटिया पसंद करी तबे न, जा। भेज दे, का करी? अरे बिटिया तोहार तोहरे मन का ना हो। अरे हाँ, तो भेजबा जो के हमारे लड़किया के पास होई तब। ए अम्मा, हाँ, लड़की के बात, लड़की के बात में मत आवा। भैया, जमाना लड़की लड़का जब पसंद हन, राजी हन, तब उन्होंने के गुजर होला। तोहरे लड़की के सोरहो जिनिस रानी बना के रखे। गंजले रहब। अरे हजार तू गजरा हमहू जानत है भैया। तोहू चल चला हमरे की। ऐसन लड़का न पैबू इतना पैसा वाला। पागल, हम बुच्चड़ बकचोद है, जैसे औंठा गवारा एकदम समझत है का? अरे जब हमार लड़किया पास करी तब हम हाँ करब कि जाए के देवरिया कहब हाँ? अरे तो इतना लड़किया जब सुनी आखिर में वहाँ रहल बेचारी पी के मारत रहल। समझाओ। चला ठीक, हम भेजत ही समझा के। उल्टा हम मैं कहत आटे। ए, देखा बूढ़ा, कह नावा, ऐसन बार बार रिश्ता ना आवा। तो गरजुआ है का भैया? गरजू ना है। हाँ। हम तो भाई एक जने बतौलिन है, तब हम कहे चला अच्छा देखी, अगर मान ला है, बतैलिन, देखा भैया, वाद विवाद बन माई जाए। बाप खाली रास्ता देखावला, निभावे के लड़की लड़कन का फर्ज होला। का माई, का बोलाई? सही है। नमस्ते भैया। नमस्ते, भैया। नमस्ते। भाई, का भा? ठीक हो। और का नाव हो तोहार? कैसन हमार इंटरव्यू लेत हन? इंटरव्यू लेत हन, जैसे बताई दे। का नाव हो? हमार नाम पूजा। का भल, कैसन हम कतौ वायरल भया का? अरे वायरल ना भइल हो, तोहार बियाह शादी होई। कैसे? मनई से होई, और देख कैसे होई? लागत ठीक ठाक हो, शादी करब, लड़का सरकारी हो। सरकारी है? हाँ, तीन चार ठे ट्रक गाड़ी कुल चलत है, कुल सामान है। त माई रिश्ता तय कर दे। तब पहले हाँ करबी तब ने रानी। हाँ। अब तय कर। हमसे बियाह करबू? हाँ, हम तोहसे बियाह करब। हमरे है देखा हर चीज का सुविधा हो। हाँ? हर चीज का। चला, सबसे बढ़िया बात है। हाँ। ओसे तो ठीक ही है। जवन चाहबू तवन खाबू। तब का? हाँ। सही कहत है। खाए पिए के कौनो चीज के कमी ना हो। हे माई, हमार बियाहवा करा दे नहीं जाने। अरे, ही तो कराई दे। देखलू, तोहार बिटिया चुनता पसंद कैले है सब। तोरा मत ना गुड़वा हो भैया। केहू दोष ना, तोरा गुड़वा में दोष है। चला, अच्छा, ठीक हे है। माई, नगर लगत है ना, कुंवार हन। हाँ। तब तो हम कइ लेब, जूठ काटना है ना, हम कइ लेब। ऐसा ना, हमार पढ़त पढ़त ही उम्र बीत गइल भाई, अब का करी? अब सोचा था कि यही उम्र में अपन बियाह कइ ले, दूर हाँ भैया। कुंवार हो जाए। अब अकेले है कि और एक भाई हैं? नहीं, हम अकेले हैं। अकेले है? अकेले हैं। बहिन? बहिन रहली ना, शादी बियाह हो गया, उ अपने अपने घरे हैं। मतलब सब फ्री है, खाली अकेले तुम? खाली हम ही अकेले रह गए। तो उहे गौवा के जौन है, एक जने रहलिन है, कहलिन है कि हे भैया हो, चल जा, देखा जौन हो, सीमा के ननद हो, अगर करे तो बियाह करवा ले है, नहीं तो कौनो बाते नहीं बा। तो आए तो बात जम गइल। तब तोहार का विचार हो? टाइम देबा कि अरे टाइम का देब? लेहले जाबा? तू अपन नहीं, अपन समझ बूझ ले पतोहू से, और आपस अगले बगले गांव पुर घर परिवार सबसे समझ ले, ओकरे बाद देखे दिन बार धक्का, हम आए के तुरंत अपन कह के लिया के चल जा। चला पतोहू समझ लेब तो बताऊ। चला ठीक हो। हाँ? तो हम चली? हाँ, चला भैया, हम समझ लेब। अच्छा, ठीक है, चलत है। जा, खुश रहा। चलत है हो। चला अच्छा। हम तो कहती मैं बियाह कर ली थी कहीं। ओहो, ये बहिनी। हे माई, आजकल इतना रुपया कौड़ी देहले पे मने। धोतिया, कहो, माई ओसे तो बढ़िया ओकरे घर दुआर गत के नाही रहल, पिएला रहल। अभी पियत ना हो, सरकारी नौकरी करत बा, अच्छा खासा कमाई धमाई हो, कई लेबू तो रानी रहबू। कहा त है कि कायदा? तब चला पतोहिया सलाह कई के कह दे, जा अपने घरे दुआरे। चला, चला। दहेजो तो नहीं मांगता, ई तो बच जाई, देखा तब खरखर खरखर कइले रहा। ए माई, भौजी से कहे ना, हमार बिटिया अड़सर सड़सर रहाला, हमार बिटिया कौनो घरे कह दे, जा। चल, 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 जहाँ निकरा चाहे खराब रहा, ठीक है, चला। चल, अब ऐसे। तू बहुत हमऊ बियौले रहलू ए बहिनी, कैसे तू अपने घरे जा? जेतना तू जौन रुपया दे के लोभैलू है कि हमरे रुपया ह, सोना ह, चानी ह, घर ह, दुआर ह, बाबा जी का टुल्लू हो जाए, टुल्लू हिलाए। अब कम से कम अपने कपारे के बोझ त हटाई, तो लड़का के फोन करी, कह दे, "भैया, माला वाला लेके फटाक से आवा, झट मंगनी पट बिया करके इनके हटाई।" निकला, घंटी त जात ह। हेलो। हाँ, हेलो, नमस्ते भाभी। नमस्ते भैया, कहत रहली है ना? हाँ, बोला। हमार नंदिया तैयार है, और जल्दी से हेतका ना, दिने दिन, आज मालूम है सोमवार हुआ, आज अच्छा दिन हुआ। आवा दिने दिन ही मंदिलवा तर अपने दुआरिया के खसंगर भगवान के छोटी के मंदिर है। हाँ, हाँ, हाँ। वही आवा, चार फेरा घुमा के बिये सिंदूर डाला, लेके जा माला वाला पहिना के, और हेतका अपने घरे ले जाके बहू भोज दे है, और जौन हमरे कन्ना खुदी अटी तौन हमने लेके आई। चला ठीक हो, ठीक हो, तब हम आवत हई। हाँ, आवा, अगर नहीं तो जा। बस पहुँचे हम। जाना था ओकर मूड अगर घूम जाई तो फिर बेकार ह। अरे नहीं भाभी, तू रखा, हम आवत हई। हाँ, बस, बस, तुरंत आवा। बताओ, दिमाग खराब कइले, कैसे हमरे कपार के बोझ अगर हट जात, हमार गर हट जात। एन माई, जेतना लालच में पड़न कि रुपया ह, तोहार रुपया से छपवाई, जेतना तू पैसा का लोभी हो ना, उतना तोके भिखरिया से करवाई भाई। बुढ़िया ना, अगर तन्नी से ने के शक होई तो बिया न करिए। अब फटाक से चली बूढ़ा से, ए अम्मा, जल्दी तैयारी करा, ए बिट्टी, जल्दी से तैयार हुआ। जल्दी कर दे, लड़का आवत हो। फोनौली यही त उ त लड़कवा आइलन नहीं का भाई? के? लड़कवा। कहो ए भौजी, छुच्छा गोड़े आई गेलू का तू? ए बहिनी, मंदिर में का होला चप्पल? हाँ। हमके चप्पल केतना ना शौक हुआ, छुच्छा गोड़े का। यही तो कहे के कही। देखू, कायदे से रहू, ई नाई कि जाऊ झगड़ा करबू, कुछ किचाइन करू, किचाइन झगड़ा जिन करू, और कायदे से मनई कहता मुड़ियाई लहू। यहाँ भौजाई से यहाँ तो भौजाई से लड़त हो, क्यों नहीं उ रहता, चला भौजाई है। आ जाके अपने आदमी के देह मुड़ करा, ई नाई कि हाँ, मतलब कि जैसे ओकरे के तने मत नौटंकी करा, जौन कहिया तवन करा, जब तक कोनो बाल बच्चा हो जइहे, तब जितना नौटंकी करा कोई करा, कोई अम्मा गड़ू तब का? देबू ने, अबहीं उठल्लू के चूल्हा रहबू जो तो कमाई धमाई ओकरे बाटे, कुछ सामने निकालू तो कुछ चोरा चोरा धइले जाऊ। ए माई, का सिखावत हुआ? चोरा चोरा धइले जाऊ, दे दू नइहरे। हाँ, ए आई गे। ले आऊ गई ना। हला, ले आ दे। ते द, सामान निकाला। ए अम्मा। निकाला। अरे यार, तो लिया लन माला वाला, चादर उधर। अरे भाई, अपन व्यवस्था से आल हन। अरे हम अपन कुल लेके आल है की? चला भैया, नगद भयल अपन तब कौन चीज सामान लेके आई? जौने से बियाह दान होला, उहे लेके आई है कि तो और कौन नथिया झुन? चला, हम वही कुल बनवाई। तू ले जइहे, अपन ही बनवाई। कुल वही घर ही बनवाई। हम कुछ देत नहीं तो लेवा के कौन अधिकार? तब का बहिनी, खड़ी खड़ा का। चला, माला। मुरझाई गेला। हाँ, चला, माला पहना। शादी सब अथुआ हो गल ना? हाँ, संपन्न होइ गई। तई तपली पिटाई दा। अच्छा। सुखी रह भैया, सुखी रह, सुखी रह, सुखी रह। पा लगी भौजी। अरे गोड़ मत धर भैया। देखा भैया, कायदे से इनके देखा ताका। अरे हम कौनो दिक्कत तनी जाड़ा पाला हो, तई संभारा। तनी माना जाना है ना, जौन कहिए तौन तो गुलाब हाँ, तनी लगा दे है। सोरहो जिनिस। हाँ। और ठंडी में रही। काम धंधा तनी ज्यादा जिन कराया। और इन्हें कौनो चीज का कमी न पड़ी। हाँ। चला ठीक है, लेकिन ध्यान दे है, जौन बात करे उ बात का ध्यान दे है ना। अरे हम कुल बात का ध्यान देब। चला ठीक है। तब चला आवा हो। चला ठीक है। का रोवत हो? जी रहा है बहनी। बात पहुंचा देते, चला भैया। पहुंचवा दे, तू रोवत बहनी हमको। चला, हम तू चला गवा, हम जाना था लड़की मतारी रोबा करे। अच्छा, हम आवत है, और ये लिया क्या? तू चला, हम उधर लिया के आवत है, चला। चुप रह बहनी। आ जाए दा, का रोवत हऊ? अपने घर जाड़ा पाला में दुल्हा के लगे। अरे जैतू दुल्हा के लगे जाड़ा पाला में। अरे पागल हो का, रोवत हऊ? अरे मत गरियाऊ, अब मुँहवा बंद कर लेलू, बहुत गरियाउलू, अब मत गरियाए न। चला। अपने घरे के रानी रहबू, नैहरे के नौकरानी बन के रहत। जी रो, चला। तो बोला, चला। हाँ? जी रो, चला। का अरे? अरे हमारी बात करे तो अपने बियाह कइ देलू तू। अरे बड़ी मैया रे, का जानी कब बियाह हमार जगह, बजरंग आदि के, वो कइ देलू तू। बतावा न तो करे घर, न तो दुआर, करे न गाल तुरंत हो गए, एक बाटल में मार। अरे तो के हम विदा करे हैं, हम घर में सामान धरते भाई, तो से दौड़ के आई गए रे। चुप रह तू, अगर 10-12 ठे ट्रक ना रहल। हाँ। पाँच छह ठे लड़का करे रहलन। अरे बाप रे। जाता देरी ना खाए, हर दारू भला से खाए, हर, हर। अरे रे रे, बाप रे। अरे तू हमें बझा के अरे बाप गुजरी की रे, ये, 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 ये। ए, कैसन ते आ गईली रे? पहले लीला सुन, ओकरे ट्रक ना रहल, ओकरे ढेर के लड़िका रहलन। अरे ए अम्मा, ई बतावा, एक जैता मान देख लेनी, ओकरे ट्रक ना, ओकरे ढेर के लड़का, गाँव अरे, तो दरुइया से ले ले रास्ता भाई में। पापा, मम्मी I गेल, पापा, पापा, मम्मी आई गेल, काले रन जानू। हौ जन संगीता है ना, नौ जन हमें बझाए है, नौन मिली है, तब उन्हें हम बताई। आ सुन, ए दरुइया, एक जेबवा में खे दरुइया। देखे मन नहीं ले, सखे मन ले, खे मन नहीं ले। आई हो दाद। जानू? ऐसे ना, ना, अब का करबू? दरुइया गजवा गाय के मतलब यही रहबू। अरे माई, हम ना जा रहे हैं। Zero, zero. अरे, ई बतावा, कैसे तू अरे बापा रे, अरे माई रे, देख रे। कोई आवाज में हम कैसे अरे, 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 माई, हम ना जा रहे हैं। अरे काहे ना जाए? ए भैया, हमार लड़की ना जाई तोर यहाँ। काहे ना जाए? नहीं, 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 काहे ना जाई तोर लड़की? अरे तोर बियाह कैले है? कैसे मन बढ़ाओ? मन बढ़ा तो। ओकरे बिटिया बेटवा ढेर कहाँ है? बियाह कैले है? अरे का बोल? हम बियाह कैले। ए, तू छोड़ा, ए, पहले छोड़ा हमार लड़की। ए, पहले रुका ला, पहले रुका ला। हाँ, छोड़ा। ए, अम्मा, रुका। हम बियाह कैले है, मजाक थोड़ी हो। लड़का लड़की सुना उनके है ना? हाँ। तोरे लड़का लड़की हैं भैया? अरे, गाँव का लड़की लड़का कहल, "मम्मी आ गेल, मम्मी आ गेल," तो एकर मतलब कि कुल लड़का हमार है। बतावा, तोहार लड़की लड़का ना पैदा करो कोई, बिना हर्रा फिटकी नहीं, लड़की हम लड़का हो आई, हम लड़का तो हो आए, तो हो आए, जो। ए भैया, हो आ दे दू चक्कर। नहीं, हम हो आए। लेकिन पियक्कड़ हम ना ए अम्मा, अब कहाँ करबू? अब जाए तो चाहे जैसे बीता दो ही घर। आया ना जा। अरे अम्मा, इज्जत अरे बेटा, साँझक सबेर ना भल भागी आइलू। 2 दिन, 4 दिन हाँ? हम हम तू जहाँ से आइलू जा। हम ना, हम जाबा, हम ना जाबा। चला, चला। अच्छा, हे बहिनी, तई सुना। महीना जाए दे, 2 महीना रहू, तब देखू। चला, जा, जा, जा। नहीं, जो, जो अपने घरे भाग। जो घरे, अपने घरे भाग। ए, अम्मा, तू हट। जाए तो तू बिटिया के ढेर तू देखा थी मोह करत हऊ। अरे, हमार बिटिया गइल, कताई कुल कराए हमरे बिटिया के। अरे, तेकर आदत हऊ, अपने ससुरे के जाए दा। हम पूछत ही ना, ओकर चाहे दू ठे। अरे, उ कहत हो कि एक खे अम्मा जबो नहीं ले, से खे अम्मा नहीं ले, से खे गप्पा से ठर्रा ले। अरे, लड़का के मुंह महकत रहला, दारू पीले रहला? महकत तो नहीं रहल है। तब कैसे तू इनके बाती में आ गइलू है? उनके जाए तो गइल होती, 2 महीना, 4 महीना रहल होती, ओकर दुख जनती, तकलीफ जनती, तब ना मया हो। तू तो खुदे बुला के घर में घुसे लेबू, तो कहाँ से मया होई आदमी के? चला, दोबारा बुलाए मत ओके भाई, चला।